भैया, ई तो फुफ्फा कहत है तुहाँ, तू कहत है बड़के भैया हुए इनका। अरे हाँ, बताई थे सब चाची। देखो लड़कवा ठीक है बा। चुपाई मार बैठा रहा, तो है। खीस काढ़े हा। नानी कितना सुंदर ही। या काम कर, जा अंदर। भौजाई, ओ भौजाई, का करें बाजी हो भाई, अबे खाना बनत है का? हाँ भैया, खाना बनावत रहे। अच्छा, आए ना तनी भर तोहरे लगे काम रहा। कवन काम रहा भैया? जैसे हम ही कहत रहन कि शायद हमरे घरे जान लो बड़ी कुल तंगी है, काम काज करे चला जाओ तो खाना पानी खातिर तरस जाए के परत है। तो हम सोचत रहन कि कहूँ से अगर भैया के अपने बियाह करवाए पाई तो ठिकाई जात। जैसे भाई देखो, बड़ा हम भले हैं, हाँ, हाँ। लेकिन अगर वकै ना करबे ना, तो जनते ही वकै हालत कि कौन मेर है, और कहूँ गुस्साए जाए, बिधवाए जाए, और चार मनई देखिए तो कहिए कि ससुरो एक ठो बौड़हा भाई है, ओके कौनो ख्याले नहीं करत है, अपना बियाह शादी कर ली। ये बताई दियो भैया। हाँ। एक तो वह बौरहन जोर जइहैं। हाँ, हाँ। और दूसरे घर का बहन बिटिया हम ले अइबे, बोर देबे, तो ओकर जिंदगी कैसे कटी? अरे भौजाई देखो, कुल मिला के खर्चा पानी तो सब हम्मे देखे के है ना। कहे के मतलब ये है, नौवा हो जाए कि ओके मेहरारू है। बस, ठीक है, तोहरे नात रिश्तेदारी में कहूँ अगर हुए तो बातचीत चलाओ। अगर दान दहेज हमें कुछ चाहबे ना करी, बिल्कुल कुछ ना चाही। कुछ ना चाही। कुछ ना चाही, खाली जान लो अच्छत दे दे हैं घर के, बस हम ले आए। तो एक लड़की है, निकल बहुत दूर के हुए। तो कौनो दिक्कत ना है भाई, चाहे जितना दूर हुए, हम गाड़ी बुक करा, जब जाए के आवे के, तब कौन दिक्कत? बुआ का लड़की हुए निकल, एक बात यह है हाँ। कि वह छूटी छाटी ही। अरे कौनो दिक्कत ना है, हमार भाई कौन ठीक है भाई, जैसे आदमी मरा वरा तो ना रहा? नाही, आदमी मरा वरा ना रहा, दारू शराब पियत रहा, एकरे वजह से छोड़ देहिस। अच्छा, अच्छा, तो देखो ना, हमार भाई दारू शराब पियत है ना कुछ है, बस खाली वह एक कमी है कि भाई तनी भर दिमकिया को। अरे चलो ठीक है भैया, वैसे तो ना ठिकात है, पाँच शादी करते तो ठीक रहा। अरे अब आपन कइ ले तो समाज हमें जान लो जिए ना दी, बेइज्जत कइ दी। दूसरा नंबर हमार ये है कि हमार कहे मतलब वका तकलीफ ना हुए। हमें दो रोटी मिला करे बस, बहुत जान लो बात खत्म। चलो ठीक है, मालिन सदिया बियाहवा कराई देबे। हाँ। तो कौनो चीज का तकलीफ ना पड़े फिर। कुछ ना होए, हमार जान ले पूरा जिम्मेदारी है भाई, हमार जिम्मेदारी, ठीक है। और सदिया बियाहवा कराई देबे तो तुमका इनाम उनाम कुछ देबे भौजाई। अरे चलो ठीक है भैया, और का? हाँ। तब बात कइके बताइब, और का? ठीक है, ठीक, बात कइ लियो। ठीक है, और का जाब? हाँ, बात कइ लियो भौजाई। ठीक है, बात कइके बताइब। अरे राम हो। ओए। का बप्पा? बप्पा होई ससुरो, बप्पा होई भैया। भैया। अरे कुल का किहा? ये फैशन हुआ है। फैशन हुआ है? हाँ। कुछ काट वाट ली गोड़े ओड़े में, बस फैशन निकल आए सब। कहाँ रहे हो? जना तोहार बियाह दे। बियाह? हाँ। वो का होत है? अरे दुलहिन, दुलहिन। मने? दुलहिन तुका खत्ती लाई। तो दुलहिन कौन मेर होती? ना पकाओ यार, दिमाग ना खाओ, ये बताओ खनवा खायो? हाँ, इतना भात खाएन है। तू इतना भात कहाँ खायो जब अपने घरे खाना ना बना रहा था? दूसरे क्या खाएन है? तोहार आदत ना जाई। मंथरा काकी खात रही ना, हाँ। बस उनके अगवा से थरियवा छोड़ लाए ना, बैठ के खाए ली, मैं जानी नहीं पाइन के लेके, उन्हें पता लगा कुकुर लेके। मुँह उधरिया घुमा के पानी पियत रही, हाँ। पर छोड़ लाए थरियवा। बड़ा समझदार हो तू तो। ही ही कि आज उठे ससुरो, गांव भर खाली बेइज्जत कराए। एक बात बताइ दी तू, गांव में कोई घरे जाए ना, कोई घर से अगर शिकायत आए गवा, तो हम जान लो मार मार दिया काट डारब। तो हमरे मुहारे देखे वही है जी है ना, तो हम उन्हों दिया काट डारब। अरे तब रास्ता ऐसी रही तब अइहे जइहे ना। तो हम काहे ना जाई के होखिया? तू ना जाओ, ना तो झगड़ा होई। अच्छा, अच्छा, हे भैया। हाँ। वो जो दुल्हनिया है, जौन बतावत हो, हाँ। तो ओकरे सथवा हम खेलबे? हाँ, खेलो भैया, खेलौना होई ना, जौन वहाँ ते मिलत है मेलवा में, यहाँ गुड्डिन रहा थी। अब तुहका मार के हम गुड्डा बनाए दिया, ज्यादा दिमाग चटबो तो, ठीक है? अरे कुछ तो दिमकिया लगाओ कि एकदम खतम होए गवा। तुमसे ज्यादा होशियार हम, हाँ, ठीक है? होशियार तो तू हइये है, तू हमार दादा हो। नाही तो हमार पप्पा हो ना। तैसे बोले बतुआ एकदम बेकार, ठीक है? जल्दी लाओ दुल्हनिया, ओकरे साथे हम खेलब। ये मान गेम खेलो जौन लोड है बस, और कुछ करे लायक ना। बप्पा भड़क गए। बहिनी, हम चीन्ह नाई पाए। जाओ बुआ, मामा खिया गयू रहा, तब पनिया लाइके दिहन ना, पनिया बिस्कुटवा पियू रहा, तब नाई पहचान्यू। अच्छा, अच्छा, हाँ, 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 चीन्हन बहिनी, चीन्हन, कहो। कहत रहन ना कि देखे हम लड़का बहुत बढ़िया है और शादी ब्याह कइ दियो, घर कुरिया बढ़िया बना। का करी बहिनी, कहे तो हम देबे करते, लेकिन बिटिया कहते ही नहीं करे के ही। अरे तो उन्हें कौनो चीज के दिक्कत रही, ना खाए पिए, ना पैसा कौड़ी, कौनो चीज के दिक्कत ना है, खेत वेत सब है। हाँ। हमहू चाहत रहन कि हो जात तो बढ़िया रहत, लेकिन अब का बताई, बिटिया से चाहे पूछ ली। गोहराओ बिटिया कहे पूछो। हे खुशबू, यहाँ आओ तो बहिनी। पूछ लियो, देखो का कहत ही। वैसे तो लड़का ठीक है, बड़का घर बढ़िया है, खर्चा पानी कौनो चीज के दिक्कत ना रही। का हुआ अम्मा? ये के हुआ? ये बहिनी कुछ कहा थी, मैं भतीजिन हूँ। तोहार भतीजिन हुआ? कब्बो बतायू नाई। अरे हमहू नाई चीन्ह पाए रहन, भुलान रहन, अबे बताए हैं तब याद आवा है। तो हमसे बड़ी हमार दीदी लागत ही ना? हाँ। और दीदी, हाल चाल ठीक है तो? ठीक है बहिनी, हाल चाल अपने बताओ। शादी खातिर आए हैं, शादी खातिर। शादी खातिर? केके शादी? तहार बिहावा करे के कहत हैं। तुहूँ अम्मा एक एक लगाए रहा तू, हम कही तो तुझसे कि हम शादी ब्याह ना करब तो ना करब। बहिनी, तब ऐसे बैठी रहबो, लड़कवा नीक है। अरे नीक होई, एक ठो करन। सुना बहिनी, अरे तो वही लड़का नहीं है, इतना है वो लड़का, ठीक है, लड़का भी ठीक है, घर कुरिया बढ़िया बना है, जे चाहिए, और बड़का भावा कौनो चीज के कमी उमी दी नाई। बहिनी। का भई बुआ? बड़का भाई के सदिया नाई भा है का? अरे नाई बुआ, उ सब बात ना है। बड़का भाई सोचत है कि छोटकन के पहले शादी ब्याह कई दी। हाँ। न गाँव गढ़ी का और सब सोचिहैं तो का कहें कि छोटकना बैठा है, बड़कना अपन शादी ब्याह कइ ली, ओकरे बारे में सोचते ना है। तब बहिनी माझा फुअर के ब्याह करबा? आजकल सभे माझा फुअर के शादी ब्याह करत है। और तो कही गई हूँ कि बड़का लड़का सब देखभाल करे, तो छोटका लड़का का कमात है? छोटका लड़कवा कमात है। कमात है? तब का? और सुंदर है, देखे में ही है। अरे सुंदर तो हइये है, तब्बे तो कही था। अरे एक ठो अम्मा सुंदर के साथे करियो। यह लायक पहुँचाई, अब की कह दो बस मरी जाई हम। अरे भाई, अरे सभे नाई पियत खात, सब एक में रोग ना हो जाई। वही पियक्कड़ रहे, दरुहा सरबिहा रहे, और पियत खात ना है, ठीक है। देख लियो भाई, हम शादी तब्बे करब, पूरा देख सुन लिया, कैसन है, कैसन ना है, तब शादी वादी करब। हाँ, हाँ भरब, नहीं तो हम शादी ना करब, बहुत हमार चुकचाई गए। तो बहिनी, हमरे बिटियो लड़का तू दिखाई दियो, सब हो पाए। ठीक है, और का जब देखा चाहत ही तो सामने के सामना देख ले हम। हाँ, हाँ, सामने के सामना दिखाई दियो, तब तो बात बने। हाँ। ठीक है, और का। एक ठो बियाना रहा, पता नहीं कहाँ लेके चला गया। भौजाई। हाँ भैया, बैठो उधर। बैठा जा, बैठो भौजाई। कहाँ रहे? लेके आए हैं। का नहीं, चलो दिखाई दे लड़का को। अच्छा, अच्छा। और का हाल है चाची? ठीक है भैया। अच्छा, बढ़िया। और सब घर परिवार सब ठीक ठाक है? सब ठीक ठाक है। लड़का को देखा है ना, लड़का को दिखाओ। ठीक है, लड़कवा तो दिखाइबे करब भाई, चाय पानी पहले कुछ व्यवस्था करवाओ। नहीं, चाय पानी ना पीबे भैया, हम जल्दी में, हमें जाए के दूसरे ठाई। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं, घर द्वार बाकी देख लियो, बाकायदा बना। हाँ, हाँ, घर तो नीक बना है, देखा। ठीक है, रुक जाओ, बुलाई था भाई अपने। खदेरू, ओ खदेरू, आवत लड़को। नानी कहाँ रही? चुपचाप बैठ। भैया, ई तो फुफ्फा कहत है तुहाँ, तू कहत है बड़के भैया हो इनके। अरे हाँ, बताई थे सब चाची। देखो लड़कवा ठीक है, चुपाई मार बैठा रहा, ठीक तो है। खीस काढ़ रहा। नानी कितना सुंदर ही। या काम कर, जा अंदर। बहुत बुरा शर्माता है जा। शर्मात है जानी ना, ऊ फुफ्फा हमें ऐसे कहते, हमार नाव धराए है फुफ्फा। भैया नाय कहत है। हाँ, फुफ्फा कहा करत है। बाकी लड़कवा तो देखबे कि ठीक ठाक तो है। देखे ना भैया, लेकिन अच्छे से देखे ना है, बलाए ले तनी दुई बतियो कैले। उ शर्मात है, यही पर भाग गवा है जुड़ता है। अच्छा, ठीक है। हाँ। बाकी दिक्कत ना आए है। और दान दहेज कुछ हमें चाहिए ना है, ठीक है, खाली बिटिया आपन दे दियो। बस दो रोटी के सहारा हो जाए और घरे। लड़का काम का करत है? अरे भाई, तोहरे बिटिया के तनिक भर परेशानी ना होई। ठीक है, खेती बारी हमरे जान लो कम से कम 15-18 बीघा खेत है। ठीक, आपन खेती बारी दोनों भाई करा जात है। और बढ़िया रुपया, अब 18 बीघा मान के चलो कि 10-12 बीघा खाली गन्ना बोए रहे थे, सलिया भरे में यहाँ 3 लाख का गन्ना कहूँ नहीं जात है, 4 लाख। ठीक है? ठीक है भैया। अब बाकी खेती बारी, आपन साग सब्जी सब अपने खेते में होत है, कौनो चीज के दिक्कत है ना। हाँ, बिटिया के तोहरे तनी भर तकलीफ ना पड़ी, कि ना भौजाई? हाँ, और भड़कौ ना बुआ, और कह डारू लड़को ठीक ठाक। हमसे बतियो नाहीं किस लड़कवा। ऊ कोहे से ना बतुआत है, थोड़ा शर्मात है। शर्मात है, देखो शर्मा के भाग गए हैं घर में। हम बैठे रहे, जरा शर्म के मारे हम नहीं बोल पा रहे। चलो ठीक है, अब का तब लड़कवा ठीक है, अब का। तो मने दिन उन रखवा के बताओ। इन्हें बहनी बताई देबे। ठीक है, ठीक है, और का? जाए देखो, भैया तो। शादी ब्याह मंदिर पे यहाँ अगर हो जाए तो ठीक है। ठीक। और ना जैसे भाई लड़का देख ले हुए, बिटिया वैसे भेजे को होए, तो भेज सकत हो, कौनो दिक्कत है तब नहीं। भैया परेशानी तो बहुत है, जानता हो, गरीबता बहुत है हमरे। तो हमें कौनो दिक्कत ना है। देखो, लड़का के पहले चक्कर ससुराल जाब ठीक ना है। हम आइब, गाड़ी लेके आइब, बिटिया भेज दियो, और चाहे भौजाई ले आए होए। ठीक है? ठीक है, और का? हाँ। तो ठीक है, तो अब जैसे जैसे ने बहनी बताई। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। हाँ भाई, अब लागत है भाई बियाह हमरे होई जाई, अब दिक्कत ना रही, अब दो रोटी मिली टाइम से। हे बुआ, हे बुआ। बुआ? हम तोहार बुआ हुई? चलो चिरई उड़ खेला जाए ना। दादा। गुस्सा आइ गए बुआ? अरे हम बुआ ना होई दादा, तोहर मेहरारू होई। मेहरारू? हाँ। नाही, तो हमार बुआ हो, रखो। ना जाना रे दादा, कितना पागल हो तू। कुछ कहा थी बुआ? ई लड़कन के साथ, छोट छोट लड़कन के साथ खेल जात है, हमरे साथे नाय। तब तो कहूँ बड़ी होई गई बुआ। तब हम बड़ी हन, तोहार मेहरारू होई। हमार मेहरारू कहाँ से होई गई? तू बुआ हमरे फुफ्फा के मेहरारू हुआ हो। हाँ, हम जानित है। ऐसा ये का कुल ना बढ़ा करो, ठीक से रहा करो। नहीं। नहीं का? मेर बिटिये ओढ़त ही दादा। अब जाए तो भैया से बताई दिया। हमार भैया मर गए? उनका रोटी बरखी होइगा? मने बुढ़ऊ तू एका कुल जानत हो रोटी बरखी, अरे का ना जानत हो कि जिंदा है तोर भैया, उ जौन घर में रहत हनु के हुआ? तू बूढ़ी हो, पागल ही ना बुआ। हे बुआ, हे बुआ, हे बुआ, हे दांते काटे मन करत है। अरे, अरे दादा, भैया बचाओ, हम मार डालब दादा। अरे दादा रे, इतना तेज काट ली, का करबो? पिरात है बुआ? लो तोहरे काटिए में बताई कि पिरात है कि नहीं पिरात है। लाई हो तो हम काटे लाई हो तो हम। पिरात है? पिरात है? अरे दादा, बुआ काट ली। अरे, अरे, अरे दादा रे, अरे दादा रे। अब हम बताई दिए, अब हम बताई दिए तोरे नानी से। नानी से? हाँ, कह दे हमरे दांते काटल रही। या देखो, काट लिए वाला वही गए। पिरात है, समझो कि नाई? और हम तोहर मेहरारू होई, बुआ उआ ना होई दादा। मेहरारू हुए, झूठ बोलत ही। हम जाए तब भैया से बताई दिए कि ऐसे ऐसे करत रहे। भैया मर गए, जाओ कबर में बताओ, कबर में बताओ हमने। तू कवन मेर बौड़हा हो दादा, या का कुल कबर ओबर जानत हो, कवन मेर तू बौड़हा हो? हम बौड़हा नाई हन। हाँ। बहुत होशियार हन, तू बौड़ही। हम बौड़ही हन? छोड़ो हमार। लागत है तोहरे सथवा होई जा। अरे पगलू इंजन नाई बढ़ी जात है, ठीक है? का कही हम? ये कैसे धई दियो यहाँ? अब यहीं सुओ, हम जाइत है। भागो हमरे घर से, हाँ। तोहरे घर से भागी? भागो, भागो, हाँ। हम जाए तो भैया से बताई दी। भागो, मारा बब्बे, हाँ। हमरे घरे आवत ही, नाजायज बैठत ही। ना बोलाई थी तब को आए जात ही। कुकुरवन निहायत कुल बधिया काट देसी, बहुत बदतमीज होन जात है और दतवा से पता नहीं का हुई, यहर बार रसरी उसरी काटा करत। हे भैया। का होई गवा? जब तू जानत रहो कि हमार भाई बौड़हा है, तो तू काहे शादी करवायो? जान के काहे करवायो? आय, हमार नीक सुख जिंदगी बेकार कइ दिहो। का होई गवा भाई? हमेशा बुआ कहत है, दीदी कहूँ कहत है, कहूँ कुछू कहत है। हम का करिया, देखो दांते काट लेना हमरे। दांते काट ली? तब का? अरे, बहुत रात में सोई रहा तो जइया गूदी गादी लगाई दिया, डरवाए दिया था। जब से आयन 15 दिन होइ गया, हमें मेहरारू के सुख नाहीं मिला। अरे भाई, अब का बताई, देखो, अब मेहरारू नहीं हो, हम का कह सकित? तुमका पता रहा कि पागल है ना? अरे, तो अब वो इतना पागल थोड़ी है भाई। एकदम पागल है, ठीक है। अब एकदम पागल वागल उ नाय है, ठीक है। अब कुल मिला के जैसे मेहरारू हो तो तुका संभारे के चाही ना। तो हम कौन मेर संभारी, एको बात वो मानत है हमार, भगावत रहे बहिन के। अच्छा ठीक है, हम समझाए देबे, ठीक है, जाके कह दे भैया तोहार बुलावत। हम अपने अम्मा के बुलाए वाला है, ले अम्मा लाई लगे कोनो कही गई है। अम्मा से ना बताओ ये सब बात, ठीक है, हम ओका समझाए देबे, जाके भेजो, जाओ कह दे तोहार भैया कहा था कि भैया हमार मर गई। अरे अच्छा ठीक है, तू भेजो, हम समझाई। दिमाग खराब है, दुई जगह ही शादी भवा, दोनों नाई ठीक भय। का बताई, ई तो एकदम दिमाग खराब किहा है। सोचे ना शादी ब्याह कइ देबे तो कौनो मेर मेहरुआ समझा के राखी, लेकिन ई तो और बिगड़ा जात। का हो भैया? तोहर दिमाग उमाग खराब है का रे एकदम? हाँ? का भवा? काहे का परेशान किया रहती है हरदम? के का? दुल्हनिया का अपने। हम कुछ नहीं कहन है। कुछ नहीं कहे हो है? ओकरे दांते काहे काट लियो? आय, तोहार दांत हम उखड़वाए देबे, एक ठो आधे कुकरवा निहायत पूरा रसरी काट डारे दांते से। दतवा सुहिलात रहा। अब्बे सुहिलाई, अब्बे दतवा। मार। तो काट ले भैया। मार अब्बे भड़ाक से, वरना कोनो कोनो फूट फाट जाए, समझो? ई बताओ। का? तू ओकरे साथे काहे ना लेटत? हम ना लेटब। काहे ना लेटबो भाई? हम ना लेटब। तू रात में यहाँ ओकरे खटिया के नीचे हल्का, ओकरे बाद में यहाँ ओका गोड़े से उठावत हो ऊपर। हैं? एकदम। हम उनके लगे ना लेटब, आधी रात के ना, हाँ। वह हमरे चुम्मा लेती। अरे तब मेहरारू है तोहार, तो चुम्मा तोहरे ना ली, आउर केकरे ली? नाही तो हम चुम्मा ना दे पाए। हे एकदम बैले हो का? उ अपने अम्मा से फोन लगा के कहूँ बताए दी ना, बा, ओका अम्मा यहाँ लेके चली जाए, फिर वैसे रहो, अपने हाथे बनैबो, खाबो सब, हम बनाए खानो ना देबे। हमरे भूख लागी तो हम दूसरे के छोड़ के खाई लेब। अब कुछ उठा के मुँह में तोरे पर होट देबा, जुते मर जाबो, ठीक है? मुड़े हमरे बवाल अम्मा पप्पा छोड़ के। एक ठो खोपड़ी खराब किया। तू पागल हो। हाँ, हम तो पागल हन, हम पागल हन भैया। बौड़हा। पागल हन, बौड़हा हन, जवन ते कहो जवन हन, लेकिन एक काम कर, अपने मेहरुआ के साथे सही से रहो, ठीक है? जवन उ कहे उ बात मानो। ठीक। हाँ। अब भागो हमरे खटिया से। जा, ते, तोर खटिया घर मा है, वही बेड पा लेट अपने चौकी पे यहाँ, ठीक है? और मेहरारू तोहार वही लेट है। नाही उठो, भागो इसी से। भाग, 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 जा घर में लेट जा, जा वहाँ चौकी में लेट जा। अब कुछ अब की कहे तो तुका मार लेटाए दे भाई। हाँ, दिमाग खराब किया है एकदम। ले जाई कहूँ आड़े खड़िया दी ना, फिर दिक्कत होई। हे भैया। नमस्ते चाची। नमस्ते मस्ते बाद में, तोहार दिमाग खराब है। का होई गवा? जब तोहार भाईवा पागल रहा तो पहले काहे नहीं बताया हमें? अरे पागल ना है वो, तनी तनी कब्बो ऐसे दिमाग उमाग सनक जात है तनी भर। तनी तुनी नहीं, पूरी तरह पागल दिखात है हमें। अरे भौजाई समझाओ इन्हें। अब का कही भैया, ना कही तो हाँ, तो कहती नानी मार बिटिया बताई सी कुल। अरे भाई उल्टा सीधा काम हम अपने बिटिया के ले जाब, अपने घरे रखे रहा। तोहरे बिटिया कौने चीज के तकलीफ है भाई? यहाँ हर चीज धन दौलत का कौनो चीज के कमी है? धन दौलत पे रहत है बिटिया। हे नानी, का लड़त हो? चुप खड़ा रहो, दिमाग ना खराब कर। ये बताओ भैया, मर्दे पे रहत ही बिटिया कि धन दौलत पे रहत ही? बतिया तोहार सही है, लेकिन कौनो चीज का दिक्कत ना है। कौन दिक्कत है तोका? हमें दिक्कत है। कौन दिक्कत? दिक्कत है, हम यहाँ ना रह पाई दादा, इनके साथ ही हम ना रह पाई। अरे भाई, जैसे जब वो साथे रहे लायक है ना, तो कौन मेर के रही, बताओ? साथे रहे लायक काहे ना है भाई? वो पूरी तरह से पागल है, अकिल ना है, ठीक है? देख लो, ये हरकत कर दे, हमें डर लागत इनका देख के। यार खड़ा हो, चुपाए मार। भैया, हम अपने बिटिया लिए जाइत हैं घरे। देखो, कुल मिलाए के हम तोका 50,000 रुपया काहे खर्चे दिया ना? अरे बाप। ये खर्चे दिया ना, है ना? तुसे मांगे रहन? तू अपने कह रहा कि भैया देखो, बहुत गरीब आदमी हैं, 40-50 हजार रुपया का अगर व्यवस्था कर देते तो ठीक रहा। हाँ, तो खर्चा पानी के हम पठाई देन तब बिटिया। 50,000 दिहन भाई, तो कौने चीज के हमरे भयम कमी रहा तब तो? कहो, तो अतना नाहीं बताए रहा कि अतना कमी है, पूरी तरह से पागल है। बतिया, तू हमें बेच दिहू है? बेचे नाहीं बहिनी, सदिया खर्चा पानी लगाए हैं, ये कहत रहे कि तनी मनी दिमाग से, मतलब, पागल है, पूरी तरह पागल है। बझाई दी है ये। मने तू जानत रहे दीदी, तो मने लाख हम बझाई दी है। अरे तुहका सबका दिक्कत का है आखिर? दिक्कत ये है भैया कि हमार बिटिया ना रह पाई तोरे भाई पे। दादा, हमार दुई जगह ही शादी भवा, दोनों जगह ही हमार ऐसे भवा। तो तू ना रहबो? हम ना रहब भैया। ई का है? भैया जब ई लायकदार हइये ना तो कौन में रही? हे भैया। का? ये सधुआई जात ही। अब बतवा जो बेटैया मर जाबो, ठीक है? सुनो भैया, ना हुए तो तुम ही राख लियो। अरे भाई, हम कैसे राख ली? भाई के हमरे मेहरारू है, दूसरा नंबर, एक चक्कर छूट ही एक घर से, अब हम राख ली फिर? तब तोहन तो कहे रहे कि चाहे जैसे हम राख लेबे। अरे तो हम अपने भाईवा पहिया राखे। बड़ा लायकदार है, ये है तो राख लेबा। तो हमरे भाईवा कम देखो। तै काहे नहीं मानत ही कौनो बात? आय? देखो, भाइयों में हमरे कमी रहा, तब हम तोरे बिटिया के बियाहवा कइ देना, कमी ना रहा तो काहे करित भाई? तो लइ जा, लइ जा, हम अपने बिटिया के अपने घरे राखे रहबे, वही खर्चा लेब घर बैठे। सुन के करो, लेकिन कौनो बात हमार मानत ना आई, तू लइके गई, तू जैसे कहीं हम बुअर दियो दादा। तो खर्चा पानी कस लेबो? एक काम करो, बिटिया अगर अपन लइ जाओ तो 50,000 जौन दिया, ओका वापस दे दियो। कैसन पैसा के रुपया ना मिले? ये तो गलत बात है। गलत तोहरे की है, हमरे नाहीं की है, ठीक है? हम जाइत है और खर्चा लिए नैहरे में, हमें खर्चा चाही, ठीक है? और हम जाइत है आज के बाद तोहरे घरे कहियो ना। चल बहिनी, चल, ये पगला के ऊपर ना आए रहे हैं। कुल तुहका जब हम रोज रोज सिखाइत है, रोज बताइत है, कुल तोहरे वजह भवा, इतना पैसा डूब गवा, अब का हो? आय? का हो? तू एकदम पागल वो भवा हो, बस तो तोहार बहुत दिमाग चलत है, बहुत दिमागदार भवा रहत हो। आय? अब आज से तू ही खाना बनइबो, नहीं मार डारब तुहका। भग से छोड़ दे, भग, भग। वो कुकरवन वाला हरकत करत है, कब्बो खटिया काट दी, कब्बो कुछ कइ दी, बाद में मेहरारू आई रही, वहाँ चली गई। अब ओका हम घर बैठे दी खर्चा। बहुत दिमाग खराब है, का बताई हम। हाँ।